रे दादा, ई एतनी जूनी होई गई, अबहीं सब जनी सोवती नहीं है। और सूरज भगवान कहाँ से कहाँ पहुँच गए। ललका जिज्जी, हे या ललका जिज्जी, अरे उठा ललका जिज्जी, घाम निकरि आवा। लिया ले बहिनी, अबहीं ये खर्राहटे मारत यहाँ। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, अरे उठ जा बड़की जिज्जी, देखत हो सूरज भगवान कहाँ से कहाँ पहुँच गए। बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी उठा, अरे घाम निकरि आवा इतना तगड़े मा, जिज्जी उठ जा। अरे देख नहीं, तूर ले, तूर ले, अरे तूर ले करैलवा, तूर ले, हाँ खूब हचक के तूर ले टोकरी भरी भरी के। अरे बहुत बढ़िया, एक कलौजी बन जाए, एकदम ताजा ताजा कलौजी बाटे, करैला बाटे। अरे तो हमरे तो मुँह मा अबहीं से पानी आवे लाग दखिनही। अरे हाली हाली तूर, हम लखत हई कुलवरिया, केउ ना आवत बा, केउ ना। जा गयू, सौतो मा शांति नाय न बड़की जिज्जी के जीव का, आफत भय बा ससुर कई। सौतो मा चोरिया में जीव लाग बा बहिनी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठतू काहे नाय बौरानियो? ये सब पगलानी है वो। अब्बे बूढ़ा ये चार गाड़ी रही तब्बे उठबू का? ले आ ले। तब नाय तब अब ठिकाना, अब वह मुन करबट लइके सोवती हैं, बतावा ले, सब पगलानी है। अब फूंका परे जाए बहिनी, कुल आग लागे जाए। जब दोनों जनी नाय उठत है तो हमहिन काहे के उठी? चलत हई हमहू सोई जाब। हाँ, जब सब जनी उठिए तो हमहू उठब, हाँ, नाही तो। हम चली टहली करी घर के, और सब जनी आपन ओलर ओलर खर्राटा मारे, पलथा लिए। हमहू ना उठब बहिनी आज, आज चाहे जौन होई जाए, मुला उठी ना सकित हम, चाहे आवे बूढ़ा, चाहे आवे बुढ़ऊ। ई लीला देखा बहिनी, महारानी लोग अबहीं खर्राटा मारत यहाँ। देखत यहाँ बहिनी, कपारे पर घाम आइगा। और ये भतार काटिन अबहीं सौते मचाए यहाँ। कावा बहिनी, घर के पतोहू कई कौनो कायदा हुए कि दुपहरिया मल्ले सोवे? अरे बहिनी, अरे बहिनी, कवन पतोह कि 4 बजे भिनौखा ना उठी जाए खटिया पर से। रुकी रहा भतार काटे, रही जा, रही जा, अब्बे सवाई निकाली के तीनों जनी के। कहाँ गए, कहाँ गए हमार सोटावा? हाँ? ई कलुआ दहिजरा के पूत हरदम हमार सोटवा उठा लई जात है आम तूरे की ताई। हाँ, सोटा धई के खटिया बैठन, तहाँ गायब कीस, लंपत कइ देत बहिनी लंपत। इहे मुंगरी देखाती बा आज। चला यही मुंगरिया लाइन के तीनों जनी के आज हम सम कइ दियई। रही जा, पहिले इन्हीं मोटको के दी दुई चार मुंगरी, तब बताई बन के दोनों जनी के। अरे मोरी मैया हो, अरे मैया हो, अरे कवन भतार काटी मारत बा? अरे कवन आए इतने जोर से मार दीस? हम वही मोटका, हम। अरे बूढ़ा तू, तू फू ना करा मोटका, दम से उठी जा। ना अब जब दुई चार मुंगरी तू का और सम होई जाबू। भतार काटियो, यतनी जून होई गया, अबहीं ले खर्राटा मार दिया तीनों जनी। रही जाए ना हो दिए दुई चार मुंगरी, एनहु बहुत पटियाई करे लागी घुघटा हो भतार काट। ई ना कि उठ जाए, जाए के बाहर बटोर के चौका उका दइ लिए, जगह वगह लगाई लिए। माने के बिटिया, यही मोटकी और ललकी के साथे इहो बर्बाद होई जाती बा। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे राम रे, इतना जोर से काव गिरा हमरे मुड़वा पे। अरे बापा रे, बम गिरा, बम गिरा, नानी फलानी की माई, बम गिरा, आइटम बम। अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, अरे राम रे, कहाँ बा आइटम बम, कहाँ बा? अरे बापा रे, अरे दखिनाई कहाँ बा? अरे कहाँ बा आइटम बम? जाग गऊ जुल्फा, जाग गऊ। तू तो बिना मुंगरा परे जाग गऊ। हम तो सोचत रहे तू का देख परे एक आध मुंगरा। बता, हाँ? तोहरे तीनों जनी नोखम पतोह होए होए उतरी हऊ। और गाँव में केउ पतोहे ना हई? सबके घर के पतोहे 4 बजे उठ जाती। मजना सइतना, अरे बटुअर अब सब कई के फिट होई जाती। अनमुना है। और घाम निकलत निकलत सबके घरे खाना पीना बन के तैयार होई जात है। और तोहरे सब जनी भतार काटू, 10 बजे ले सोई के उठत हिउ। आहि रे मोरी बहिनी, आज तो बुढ़िया जवन क्लास लगाइस। का बताई बहिनी, कहिया रतिया हमरे तीनों मिला बहिनी मोबाइलिया पर देखत रहन भोजपुरिया पिक्चर। इतनी नीक पिक्चर रही बहिनी कि देखत देखत 4 बज गवा। बहिनी बतावा, जब 4 बजे सोएन तो बहिनी कैसे हम 4 बजे उठ जाई? कल्ले में जाए के तीनों जनी सइतना मजना बहारना बटोरना कुल कई के और नहाए धोए के खाना पीना बनाई के कुल रेडी कई दिया। ओकरे बाद चली के कलवा मकई खेत बैठाई डरावा, हम सब उखड़ गवा और जोतवाई दे है हम। अब आज ओका बैठाई के फुर्सत करा। यही में हम सोचत सोचत मरि जात हई। ई काम जल्दी होई जाए, ऊ काम जल्दी होई जाए। अब इनके सब जनी जैसे लागत बा पखना पानी में नाइन है। धड़ा से मुँह बाय बाय हमका ना रखा, आँखी में ना धइले हमका। जा फट सनी अपन अपन काम करत जा। अब हम चलत हई, चलत हई खेते में बेरन उचारब और जल्दी दाना पानी लेके आयु। अच्छा ठीक बा अम्मा, चला हमरे सब लेके आई थे। दलिद्दर के बिटिया मारे अहैं, जीव के आफत कइ डारे अहैं हमरे। जल्दी नाश्ता पानी लेके आवत जाओ, और ना तो घर में घुसरी रहा सब जनी और घाम होई जाए। आई रे मोरी मैया, जा दखिनाही, यक्को दाँय तो जगउबो नाई केहे। अरे ई हमहीं तना यक्को आखर गोहराई कि उठाई देई बड़की जिज्जी का, तो तुमका का गोहराए? ई बतावा, जब तोहरे दुनो जनी के मुँहे से माछी आवत जात रही, बलाए बोलती नाई रहू, खर्राटा भरत रहू दुई के दुनो जनी, तो आखिर कैसे जगाई दी? चल ए बहिनी, अब ज्यादा का बोधन न करा, अब चला जल्दी जल्दी काम निपटाई लिया जाए, और चला खाबो बनाई के, और चला खेते में। हाँ चला हो बड़की जिज्जी, ना बूढ़ा आ गई है तो आफत ही आई जाए। जिज्जी हम जात हई चौका बर्तन करके झट सनी नहाई लेबे, और तोरा सब नहाई नहाई जल्दी जल्दी आवत जा। एक जनी सब्जी काट ला, और एक जनी जन बाटे पिसान उसान सान दे, ए चाउर दाल बीन दे। जल्दी जल्दी फटाक से चूल्हा बारी के बनाई ले खाना। हाँ तो बैठी ना रहा, अब जाके झटपट नहा। बूढ़ा हमार हो सबेरे उठी मुंगरी मारे, बूढ़ा हमार हो सबेरे उठी मुंगरी मारे। हो हमका भावई ना घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हो हमका भावई ना घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। तोरी बहिनी हमरी ननदा, करती काम नाही धंधा। तोरी बहिनी हमरी नंदा, करती काम नाही धंधा। फोन का भेज दा ससुरवा भरे पानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। फोन का भेज दा ससुरवा भरे पानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। तोहरी बहिनी हमरी साली, देखा केतनी बा निराली। तोहरी बहिनी हमरी साली, देखा केतनी बा निराली। ओ इनका आनि दा चुनरिया रंग धानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। ओ इनका आनि दा चुनरिया रंग धानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। कि हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। कि हमका भावे नाही घर के तोर परानी पिया, बड़ी परेशानी पिया ना। ये ना भतार काटिन के दिया था। अरे मोटकी भैंसिया, ई हमार मसहरिया लाइके बिछाए है तीनों मिला। भतार काटियो, पलंगा पर बैठी बैठी बियरन उचारतिया हैं। ये मोरी बहिनी, बूढ़ा तो अपने सब मिनहा कहि दिए रहन कि आयु ना खेते में हमरे सब बुए बैठाई लिए बे। फिर काहे के चली आई दादा? बताओ भाई आफत बड़की जिज्जी, जौन एक मारा सोचा के बूढ़ा के पठाई के और बढ़िया पलंगा बैठ के झूरे झूरे उचार लिए होई बियरन। तवन बूढ़ा भतार काटा वाई के फाटिन परी। ए बड़की जिज्जी, बूढ़ा के रहाइस नाई होते बैठे। देखत ना आया है कौन मेर चली है दौड़त की। जा बहिनी, जेतना का बियरन न उखरी है भतार काटिन, ओतना तो हमार सत्यानाश कइ देई है। ए भगवान, कैसन पतोहू का पाला परि गवा हमार। हाँ?